छोटका, ए छोटका, का करतिया हो? चला घास लगाइ दिया, हम कोयर काट ली तो। सुबेरे से एक्को मिनट के फुर्सत नाहीं पाए है। सुबेरे से ही रसोइया में भिरान है, अबहीं छुट्टी पाएन कहूँ जाए के। और 2 मिनट हुअत बा, अबहीं हम लेटत है और तुरंते ये पहुँच गई, चली कोयर काटा। अरे जा बहिनी, सुबेरे हम सब्जी कटाए के गए रहन, आटा सनाए के गए रहन, और खाली तुहे बनाइन बनाइन तो रहा है। हाँ, बनावे में थोड़ा मेहनत लागत है, खाली जुहाई दिया चला जाए और दिन भर हम अकेले मरी वही में। हमहू तो सुबेरे ही से बहिरियाई जाई थी बहिनी, वही खेते में घामे घामे मरी थी। और आयन हम कहन घसिया लगाई दिया, हम काट लिया बे, तुमका कटाई को नाय कहा थी, तब ना तू सुनती है। उतना घामे में हम मरी थी और कुछ नाय कही थी, और तुमका ही घर ही में करत करत तू परेशान हो गयो। 10 बज गए बा, अब हमार सीरियल आवे वाला बा, अब हम सीरियल देखब, हम कोयर वोयर लगावे न जाब, हम घास वास कटावे न जाबे, एकदम कह दिहन तो कह दिहन। जा बहिनी, जब ना जाबू तो जाथी हम अकेले अपन काटब, और का करब। यह देख इनके महारानी के, इहाँ मोबाइल में चपकिया है। अरे मोरे बहिनी, लागत बा हमार बुढ़िया आइगे का हो? का हो महारानी, ये मोबाइल देखबो दिन भर, कौनो काम धाम ना बाटे तुमका? उ बेचारी अकेले लगाए लगाए घास काटत बिया, तू घसियो ना लगा सकतू जाए के? सुबेरे से रसोइया मरी थी अकेले, तो केहू देखे ना आवत, आई ही बड़ी बेचारी बेचारी करे। जाए दायू, चार मनई के खाना का बनाए लिया थी, जैसे लागत बा कि जैसे पहाड़ उठाए लिया थी। चारे मनई खाना बनाई थी बुढ़िया, चारे मनई के? अरे 20 मनई खुराकी तो तू अकेले ढकेल जात हो। 10 साल से बड़की आवत बिया, सबका बनावे, खवावे, सबका कपड़ा लत्ता धोवे, सबका सेवा सांसत करे, कहियो नाव नाय लिहिस। और ये 4 दिन से आए हैं, का बनाए खवाए रही 2 दिन, ये हमार खा पिए, करे फलाना का नानी ते हमार खा पिए निहरबी। तुअर माई तहिका इहे सिखाई के पठाए हैं। ए बूढ़ा, हमरे माई के नाव जिन लियो, हमरे माई के बीचे में लायू ना, इतना बताए दिया थे, नाहित भनमनसी बिगड़िन जाए। हाँ? करे त हमसे बजासी है, काहे न ली तोरे माई के नाव, काहे न ली तोरे माई के नाव? तोहार माई इहे सिखाए पढ़ाई तुमका पठाए हैं कि जाए वैसे करियो। अरे तोहार माई काम चट्टिन होइए, वैसे तुहू काम चट्टिन हो। ए बूढ़ा, ज्यादा चपड़ चपड़ करियो ना, इतना बताए दिया थे। तू कब्बो हमका फुटही आँखी देखी नहीं मांगे हो, हमेशा दुई आँख करे हो। बड़का ई करत हिन, बड़का ऊ करत हिन, बड़का इतनी बढ़िया हिन, बड़का उतनी बढ़िया हिन। हम जैसे कुछ करबे ना करी, हम जैसे मनई होबे ना करी, हमार जियरे ना हुए। करे फलाना के नानी, तै हमार माई होई गए है। ए बूढ़ा, हमका माई वाई बनायू ना, इतना बताए दिया थे। तो सुन, घर में रहे खुए तो ढंग से रहू, घर का काम बहुत ढंग से कर और सबका इज्जत कर, समझिस कि नहीं? नहीं बूढ़ा, हम काम नाय करित, हम काम नाय करित, तो हमका रात गद्दी बैठाई दे है। हम केहू बिटिया ना होई, हमार जीव ना होए, आपन बिटिया सोने की बिटिया और दूसरे की बिटिया माटी के। हाँ? हाँ फलाने के नानी, तू हमरे बिटियन के तार तुरबू? नहीं, तोहार बिटिया छुट्टा साँड़ होई गए है, हथियन खान खाई लिए घूमे और कुछ करे न धरे। बस बहुत है के भतार काटो, सुखवा भगवती काटा तोहका मोड़े चढ़ाई दे बाटे। हे सुखवा, सुखवा, कहाँ मरत है रे? मरी गए? का बा अम्मा, का गला फार फार के चिल्लाती हमार? आवा भगवती काटू, देखा इहे अपने नानी का, ये खपड़ी जौन चढ़ाए है, देखा हमसे बाजती है बराबर। करे, अम्मा ठीक कहती हैं, अम्मा से तैं झगड़ा करत है? हाँ, हमरे गलती बा, हमरे सब दोष बा, हमरे झगड़ा करत है, हमरे ना, हमरे कुकुर काटे बा ना, हमरे अकेले लड़बे, अपने अम्मा के ना देखबा, अपने माई के ना देखबा कि का करती हैं, का ना, वह बाजती हैं कि ना बाजती हैं। करे, अबहीं तैं जबान लड़ाए जात है, अब्बे मारब एक थपरा सोझे होइ जाबू। अरे मोरी माई, हमका अन्ना जाने के मार दीन। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। हाँ? बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी। धन्यवाद दोस्तों, वीडियो पसंद आवा होए तो लाइक जरूर कर दें और दोस्तों कमेंट और शेयर भी कर दें। और भैया लोग ललकी बटन दबाई के सब्सक्राइब जरूर कर दिया जाए। तो पंचो जात हई, फिर एक नए वीडियो के साथ मिला जाए। तब तक के लिए राधे राधे, जय श्री कृष्ण।